बड़की जीजी। खुश रहा दखना बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, और का चाही। हमहू गोड़ धरत है जीजी। हाँ, अरे हमार ललका बहिनी खुश रहा, जल्दी पतोह आवा, पतोह सुख पावा। बेचारा दिन भर करते करते मर जाती, पतोह आवा, खाना पीना बनावे, हाथ गोड़ रगड़े दोनों टाइम। अरे हमारे जीजी, वो देखत है दादा, सबके पतोह आय आय हाथ गोड़ मीजत है, काम बूत करत है, हमारे पतोह के बाकी बाटे। तू हव जीजी जवन में बोले लू, जाने लू आजकल के बिटिहनिन के कवन हाल बाटे दादा, तो कहूँ ससुर में गुसर बजर के पइहैं। बस आइहैं सासुइया के नंद के खाना बनाई, बना बनावा खइहैं पीहैं, ऊपर से झगड़ा लड़ाई करिहैं। जानू जीजी, ऐसे झूठे दिलासा ना दिलावा करा हमारे जीजी हो। जाने लू सच्चैया तब बोला करे लू है, नाही तो। अरे नाई ललकी, मने तोहार बेटउआ थोड़ी ना करे दियो कमाए बड़ा। अरे ठौरी करी ठौरी, हाँ, तोहर सेवा पानी नहीं करी, जाने की नहीं। अरे हमारे जीजी बतिया सही कहत हऊ। हमार बेटउआ हमें बहुत मुहाला, बहुत। अब हमारे बुखार उखार हो जाए, जुकाम उखाम कहूँ छींक दी ना, कही जा, जा मम्मी, चल, चल मम्मी, दवाई कराई लागे। हाँ, इतना मुहाल हमार बेटउआ, जाने भगवान। एक ही हमार बेटवा है दादा, वो तो फुलगेनवा के चक्कर में है, मर जाता है। फुलगेनवा, फुलगेनवा दिनों रतिया जपाला है। हम तो दादा समझावत समझावत एकदम परेशान हो गए, हमरे बस के बात नाई है दादा समझाई। हाँ, जवन मन कहे तवन करे, हमसे नाई मतलब है, चाहे फुलगेनवा हमार पतोह बनावे, चाहे और केहू हमार पतोह बनावे, हमें कुल मंजूर है। जरे जा, जवन भगवान लिखे हैं, ओका तो होबे करी, केहू टाल सकत है? नाही रे दखनैया, फुलगेनवा बड़ी करवन्ही बिटिया बाटे, जाने भगवान। घर से लइके बाहरे तक करेली कुल काम, भैंस गोरू कुल संभारत है। अरे वैसे बियाहवा कई निकलवा ना तो तोर राम जिंदगी, जिंदगी सवर जाई रे, तो गोरहर हो जावे, गोरहर घर में रहत रहत। हाँ, वो तोर घर दुआर, खेत बारी कुल संभारी, खाली तोका बैठ के खाए गए, ठीक है? अ जीजी काश जैसे कहत है वैसे हो जात तो कौन बतिये रहत, हमार तो राज हो जात राज। अच्छा ई बताओ रे ललकी दखनैया, जौन शर्मीले के पतोहिया बाटे, आय, उ ठीक ठाक रहत है कि नाई दादा? अरे हमारे जीजी ना पूछो दादा, ना पूछो, रोज रतिया के मार पीट होत है दादा, गरियउल, लतियउल, मुकउल। अरे हमार ददई, हम तो ही छता पासे झगन, बाप रे बाप, हम कहा भक जरे जाए, आग लागे या घर में। राम जाने हमारे जीजी इतना मार खाए ले, घरा भर मिलके इतना मारते हमारे जीजी कि का बताई। और रोज रोज रतिया के 100 नंबर आवत है, उहो हर्जा ही बाटे, न जाने का देख के लोभानी आटे। ई नाई कि सर सामान लेके चली वाले जाए दादा, रोज मार गारी सहत है, नाही तो हमारे दहिया नाश हो जाए, उनके सब काम है दहिजरा पूत लोग, जन मार मार रोज भंगी बनावत नोका। अरे हमारे जीजी, ना जानी का भी करट लोभा के आ रही हमारे जीजी, अब पछतात होइहैं, पछतात होइहैं। मने करेठवा के बा नाई, और ना जानी का भी देखे रही, ना धन बा, ना दौलत बा, ना रुपया बा, ना कौड़ी बा, हाँ? खाली वो सूरतिया देख के आ रही। अरे गोरहर देख के आ हुआ तो अच्छी बात रहत है। हमारे जीजी इतनी गोरहर बाटे, इतनी गोरहर बाटे कि का बताई हमारे जीजी। अब मार मार के, मार मार के तेरा कुल कजरी जमाए हैं मुहा उहा में हमारे जीजी। राम जाने हमें तो देखा दरेग आवत है। ई नाई कहत अपने नैहरवा मनी मन के बोलाए ली हैं। केहू के नाई हमारे जीजी। और रोज रोज मार खाए हमारे जीजी, चाहे एक दिन आके हमरे छता पर से देख लिया, कूटा थी ना, कूटा थी ना, फिर 100 नंबर करा था, 100 नंबर आवत है। काहे कौन में मैं शायद पैसा वैसा दे देती ना, है ना, तबे 100 नंबर वाला कुछ करत ना आई जानू जीजी। अरे बहुत बड़ी इनका राज बाटा है। मने ये बताओ जीजी, केहू के बहिन बिटिया के मरबो आए, तो नाई दर्द होता? जब अपने बहिन बिटिया के कहियो मार खाइहैं, तब दर्द हो, तो पता चली अपन बिटिया बिटिया हो, दूसरे के बिटिया बिटिया नाई हो। जीजी बताओ ही, जाने भगवान हमरे कलयुग बप्पा ऐस करते हमरे घर भर वाले ना, हम एक एक मिनट यहाँ रह रहे थे। हाँ, अपन सब सामान जितना नैहरा पा रहे थे, बाइक साइकिल लेके फरार हो जाए नैहरे। हाँ, कहीं तो आग लाग के जर जा रही ना, घर में नहीं रहब दादा, जब हम सुखी नहीं मिला बाटे। अरे कौनो गलती करी, दो चार बात बोल लिया, डांट लिया, ई कौन अधिकार है जीजी कि केहू के मार के हाथ गोड़ तोड़ दे, एकदम पूरा बनाई दे, हाँ, धुर मुचकाई दिया, केहू ना काम के ना काज करी। को जीजी, हाँ, बताओ ही। जाने भगवान कहे के नाई चाही ललका देखना है। हमार झिनकू के बप्पा इतना हम्मे मुहात रहे, इतना मुहात रहे जे हमारे गाँव में आ रहा है। अब बस वही बुढ़िया का नंदिया के सिखाए में पड़ गई दादा। ना जानी का बुढ़िया नंदिया झूठे झूठ पर झगड़ा लगाई के न भेजिस। अब मारिन हम्मे एक थप्पड़, जाने भगवान इतना गुस्सा लाग रहा, इतना गुस्सा, बस बैठन ऊपर, पटक के ऊपर चढ़ बैठन है। उठत नाई रहे न, कहत, "अरे उठ रे हमार मर जा, उठ।" हम कहन, "काहे तू हम्मे मारे? वहाँ कौनो गलती हम करे रहे ना? माने हमें पहिले पूछे रहे रहा जौन बतिया कहे होए, आखिर में पूछ लियो रहा ना, हमार गलती हो तो हम मार सहित, ठीक बाटे। जाने भगवान उठन ना आधा घंटा, हम कहन ले, जब तक ले हम तुम्हें ताड़ ना दियेंगे तब तक तो ऐसे मन परका पाए जाबा। आधा घंटा ले बैठा हुआ चिल्ला के करे, चिल्ला के करे, कमरा बंद करे रहे ना, आवाज बाहर जावे न करे हैं। तब से कहीं झिनकू का मारिए, तू और केहू के चुगली कह के हम तोका मारब नाई कब्बो, कब्बो। ते कितनी अच्छी है टंकन, हाँ, सुन ले, ऐसे रहो ना फिर हम तोहर हुमुजत बिगाड़ लेब। तब से जाने भगवान कहते हमरे झिनकू के बप्पा है, पतुआ आइ गए, नाती होइ गए, नतनी होइ गए, आज तक कोई एक थप्पड़ नहीं उठाए हैं। हाँ, एक थप्पड़, आ जनबे करत हैं थप्पड़ उठा लिए तो कवन दशा उनके ऊपर बीती। ये कुल डराए के, ये कुल डराए के और नाई करते हैं, जानू, तब हम इतना गरियाव ली थे, वरना अब बोलू लीले, का कहिए ना से नाई बोली थोड़ा का, देखना हमार जियरा बहुत जाला जर, कौनो काम करे के होत है तो ढंग से नाई करत, जाने भगवान, ढंग से कौनो कमवा नाई करत है। यही नाते हमारे गुस्सा लागल है, बोल दी रहे दो चार बात मुँहे हुए निकल जाता है, लेकिन बतिया में पछताई थे कि नाई रे हमारे झिनकू बप्पा इतना सही है ना, हम बोले के नाई रहा। हम कहन हुए जौन बीत गए तौन बीत गए, का है नहीं। अच्छा हमारे जीजी हरियन का करे आ रहे हो? अरे ललका देखना बहिनी, हैया यार हन भैंसे लगा बहारे टहरे गोबरा ओबरा कहन ला पाथ दी छता पे। ए, जनबे करत हो तो कौनो देवरान पाथे वाली नाई है। कोई मेरे हाथे मेहंदी लाग बाटे, ये हमारे हाथे मेहंदी नाई लाग बाटे। तो चली पाथी अथी ना तो राम जाने बूढ़ा कहीं अभी ना आए, नाई पाथ के काव कहे गए, काव करत या, हाँ। अबन खाना वाना नाई दे है, हम कहें पूछे, हम कहें बूढ़ा खाई ले तो कहत है नाई, अभी नाई खा, अभी सबेर बाटे। हम कहें ठीक बाटे, तब जाई गोबरा पाथी, तब दिए बात। तब हुआ गोरत ना है दादा, कहूँ आए ना दिना कहीं कब लग गोबर नाई पाथ पाए एक तो सरा। आ जली पाथी ओथी ये ललकी है, फिर कहिए मेरा जे दी झोंक बतुआ लेवे जाई। हाँ? अरे ये मोरी मैयन हो, अरे हमार ददई हो, मने यहाँ ते काव करत है रे गोबर पाथे, अरे कि यहाँ झुंड झुंड बोला के बतुआए, अरे सखी सहेलिन के, बाप रे बाप। हुआ मने हम अगोरत है कि आवे खानवा दिए, आवे खानवा दिए, और 1 घंटा ले हो गए तो यहाँ बतुआत है, वहाँ नक्शा पढ़ाते है, चल चुपचाप मार के खाना दे, गोबरा पाथे कि नाई रे? हाँ? उ का है ना सासू अम्मा, जात रहन गोबरा पाथे, तब दोनों मिली मिल गई, कहत हैं कि हे बड़की दीदी रुका, एक ठी बात बतावे के, बात बतावे के, तब दुई झोंक बतवाए रहिन, तब उतर हन बूढ़ा हो हम, काहे इतना गुस्सात हो या बुढ़ापा में, और झनझना जाबू, चलो आवत है खाना दे देते। ज्यादा अकिल लगाऊ ना, हाँ। अरे तुमसे कौनो काम सपराला है ना, खाना दे सपराला, ना गोबर पाथे सपरा, खाली बतुआ के दाई सपराला है। तबे तोरे ऊपर कौनो भरोसा नाई रहता, हाँ। तबे तोरे आगे पीछे हम लाग रहे, तोर ढंगा दुअरवा देखे है ना, ते कैसे के है, जहाँ जा रहे तहाँ दीदी बहिनी से बतुआए लागत है, अपन पचरा गावे लागत है, हाँ। चल, चल, चुप मार के खाना दे हो। देखा दादा, हम हुआ एकदम भूख के मारे हमारे जीव जाते हैं, ये ना नक्शा पढ़े बैठी हैं यहाँ।